आप सब बहनों को नमस्कार है। मैं एक आप सबको कथा सुनावे चलते ही, आप सब ध्यान से सुने कथा। माघ की पूर्णिमा की कथा है। एक गाँव मा एक राजा रहेन, एक रानी रहेन, बहुत गरीब रहेन। वो दोनों बहुत गरीब रहेन, तो भिक्षा माँगे जाएँ, भिक्षा लेके आवें, फिर ऐसे ऐसे भिक्षा माँगे जाएँ। रानी के भी उनका भिक्षा न मिले कहीं, और भिक्षा न मिले तो जाए ऐसे आवें, रोज रोवें, अपने राजा से कहें, "हमका सब बाझिन कहत हा, जहाँ जाई तब हमका सब बाझिन कहत, भिक्षे नहीं देते, बाझिन कह के सब लौटा देत ह, तो कहाँ जाई?" तो फिर अब राजा बड़े चिंता में पड़ गए, बड़े दुखी होइ गए, अब का करें? जाए के एक जंगल में बैठ के तपस्या करे लागेन। तपस्या करे लागेन, तो उनका तपस्या करत करत कुछ दिन बीत गए भाई, हफ्तन बीत गए, तपस्या करत बैठा रह गए, बड़े चिंता में है, भूख पियास सब हरी रहे उनके। फिर नारद भगवान आयन, पूछेन, "का बात है, कहाँ आप ये तपस्या करत हैं?" कहेन, "का करी, बहुत दुखी।" कहेन, "बताओ कौन दुखी है, कौन तोरे ऊपर कौन संकट है?" कहेन कि ऐसा है, हमारे देखा तो जंगल में ऐसे ऐसे जहाँ जात ही बहुत गरीब ही, लेकिन जात ही तो कहत ही सब बाझिन कहत हा, बाझिन कह के लौटार देत, भिक्षे नहीं मिलत। ये बहुत दुखी ही, चिंता में ही, जंगल में आइके परा ही। जंगल में परा ही तो कहेन ऐसा करा, चिंता न करन, दुख दुख करत हो। तो एक थे कौनो व्रत नहीं करते? कहेन नहीं। ऐसा करे, एक माघ के पूर्णिमा आवत हा, वही के व्रत करें, वही के व्रत करें, लेकिन 32 दीपक जलावे के पड़े। और माघ पूरा 32 पूर्णमासी रहे के पड़े, 32 पूर्णमासी के व्रत रखें, होए, होए सब कुछ होए, काहे के न होए, भगवान सब कुछ सुनिहैं। माघ पूर्णिमा जौन हो तो बहुत ज़्यादा फलदायक होत है। लोग इतना नहात हन, स्नान करे जात हन, काहे के बरे करत हन? माघ पूर्णिमा हर एक मनोकामना सबके पूरा करत ही माघ पूर्णिमा। तू जा, एहम से एक ठे फल ले ले, एक ठे कौनो फल ले ले, फल लेके ले जाके दे दे, खाए ले रानी, उनके लइके होए। लेकिन माघ पूर्णिमा करा, पूर्णवासी करा, 32 दीपक जलाओ, 32 पूर्णिमा पूरा करा। तो भाई लेके भाई राज उठन, लेके आयन, रानी अपने सारी बात बतायन। लेकिन इहो कहेन नारद भगवान कि लेकिन 16 साल तक वो लड़का जीवित रहे। अगर पूर्णिमा का व्रत जे करे लगिहैं, तो जब तक 32 दीप पूर्णिमा न पूरा होए ना, तब तक ओके आऊ बड़ी न होए, नहीं तो 16 साल के रह जाए वो। ओके आऊ 16 साल के है। कहेन ठीक है। फिर भाई आए राजा, आम लेके, एक ठी आम फल तोड़ के लेके आए, रानी के देहेन, सारी बात बताएन कि ऐसे ऐसे करा, खाए से न, अब पूर्णिमा का व्रत कराब, माघ पूर्णिमा, जैसे माघ पूर्णिमा फिर आएगी भाई, दूसरे दिन माघ पूर्णिमा आएगी, तो माघ पूर्णिमा शुरू कर दी रहब। दीपक, सुबह शाम दीपक जलावें, माघ पूर्णिमा करें, और शाम के सूरज भगवान के आरती करें, आरती करें, ऐसे ऐसे करें। फिर जैसे बीता तो उनका फिर एक लड़का भाई बालक पैदा भा, पैदा भा, तो ओके काव नाम धराए देही? सोमनाथ, उनके सोमनाथ रखाए देही, सोमनाथ नाम रखी उनके। उनके सोमनाथ नाम रखी तो का करे, लड़का पैदा भाई सुंदर इतना बड़ा भा जैसे सोमनाथ, वैसे सोमनाथ उनके नाम रखी। नाम रख देही तो गई उनका फिर जैसे 12 साल का होइ गएन, तो उनका दो जने बड़े चिंतित होइ गएन कि इनके तो 16 साल की उम्र है, का करी, 16 साल का रह जइहैं, कैसे करबे, बड़े चिंता में हैं। तो अपने भाई के बोलाए, कहीं अपने बोलाई तो कहीं बोलाओ उनके मामा का, तो मामा आएन भाई, तो कहीं कैसे करन, इनका ले जा काशी, 1 साल के ताईं इनका काशी लेके चला जा। तो 1 साल के ताईं काशी लेके चला गएन भाई मामा। जे 1 साल के ताईं काशी लेके गएन, तो गएन भाई, तो एक ठोरे में धर्मशाला रहे, वही में ठहर गएन, जैसे रुक गएन वही में। तो एक राजा महाराजा की लड़की की शादी रहे, बड़े धूमधाम से भाई शादी रहे। बारात आवे में लेट होत रहे, अब उनके शुभ मुहूर्त निकरी जाती रहे। अब का करें, बड़े चिंता में पड़ गए, शुभ मुहूर्त निकरी जाए, एहर देखें ओहर देखें। इतने देरी में देखेन सोमनाथ का, उनके देखेन तो कहेन कि मामा मान जो बैठा रहे, तो कहेन कि का करें, कहाँ जात है? कहेन ऐसे जात निकर आए ही, अब धर्मशाला में टिक गए ही। कहेन ऐसा करा, हमार बहुत शुभ मुहूर्त निकरी जाती है, हमार शादी बारात आवे में बड़े लेट ये है, ये हमारी लड़की की शुभ मुहूर्त निकरी जाती है, तो हमरे कौन फायदा बारात आए? हमका थोड़ी देर के लगी अपन भांजा दे दे, हम शादी कर ले। कहेन नाहीं, शादी तो कैसे देब, इस तब देब तो, लेकिन एक शर्त पर देब, जितना धन दौलत होइ जाए हमका दिया तबे करबे। अब मामा लालची होबे करत हैं भाई, सब धन दौलत माँगेन तो शादी कहेन भेजेन अपने भांजा का। गएन तो शादी होइ गए, कन्या के शादी शुभ सैती से शादी होइ गई, अच्छी तई सैती से। शुभ मुहूर्त नहीं निकर पाई, शुभ से अच्छी शादी होइ गई, लइके भांज आइस भाई। तो जाए लागन तो कहत हाँ कन्या से कि कहत हाँ सोमनाथ काकी, लड़की के शादी होइ गई, तो कहत हम जात ही। कहिन कहाँ जात है? कहिन बस हम शादी होइ गई, तोहार शादी दूसर बारात आवे वाली बा, अब होई शादी, हम जात ही, शुभ साइत तोहार टार देन, होइ गई शुभ साइत। कहिन नहीं, हमहू चलबे। कहिन कैसे चलबू, हमार बहुत कम उमरिया है, हम 16 साल के चाल, हम चली न पउबे, हमार बहुत कम उम्र, बहुत गर्भ बा। हम बहुत पूर्णिमा से, माँ के पूर्णिमा से पैदा भए ही, महतारी बाप बड़े बड़े दुखे में बा, बड़े संकट मा है। हम 16 साल के हमार उम्र है, ऐसे ज़्यादा हम चलब ना, हमरे साथे तू चला ना। कहिन नहीं चलब। कहिन ठीक है चलो, लेकिन हमार कुछ दिन के बरे बा, जात है, हमार गरह कट जाए। एक तुलसी के पेड़ लगा लिया, ओहमा एक जौ बोआ, तो जौवा खूब तो सींचा खूब, सींचा, अगर जो सूख जाए तो जानो कि नहीं ना, अगर हरा भरा रहे तो जानो कि यहाँ है, तो जानो कि यहाँ ऐसे ही एक पूजा करा तू। भाई वो चला गयन, और वो भाई सींचब शुरू कर दिही, जब वो भी छीट के सींचब शुरू कर दिही, और वो कहती वो पहुँच गयन भाई। अब वो कहती हुआँ धर्म सब रास्ता में गयन, तो तनी देर में कहत यहाँ हमके बारात आइ गे भाई, बारात आइ गे। तब राजा देखे न निकरी तो कहिन तो हमारे आदमी हमन हइये नहीं ना। अब बड़े बड़े चिंता में बारात होइ गे भाई। अब दुल्हा का करे, अब बने के लौटे लाग, दुल्हा भाई लौट आए, बारात सवारी वापस होइ गे, सब वापस सब चला गयन। वो कहती गएन, उनके जैसे 16 साल उम्र भा, जैसे गएन मुरझुराई गएन, वहीं लटक गएन, गिर गएन। अब मामा उनके का करें, बड़े दुखी होइ गएन, दौड़े लागेन, दवाई उवाई करे लागेन, देखे लागेन। इतनी देर में भगवान शंकर पार्वती जात रहेन। तो पार्वती कहिन देखा, ई लड़का बहुत बेहोश पड़ा है, का भा? मामा बहुत छटपटात है, परेशान है, कहिन देखा का भा? देखेन कहिन आपके अपने के पुण्य प्रताप से पैदा भा है, इनके गरह तोहिन दूर करा, तोहिन से दूर होए, तोहरिन मानता दानता से पूरा भया है। महतारी के पूर्णवासी व्रत करत हा, अब पूर्णिमा पूरा होए वाली है, वो 32 पूर्णवासी पूरा होए वाली है, इनके गरह काटा। भाई के अपने मस्त कमंडल जल छिड़क देहेन, छिड़क देहेन, उठ के बैठ गएन, ठीक ठाक होइ गएन। अब ठीक ठाक होइ गएन, उनके मामा भांजे दोनों चल पड़ेन भाई। आवे लागेन रास्ता मा, तो उनके ससुर उधर से आवत रहें, वही तलाश में घूमत रहें। अब लड़की मना कइ दिए, सब एक तलाश में घूमत रहें, देखेन भाई, तिनका पहचान लेहेन तुरंत कि इन्हीं के साथे तो हम शादी करे रहे, यही हमारे दमादे हैं। तब शादी करे लागेन, जब पहुँच गएन भाई, फिर घरे लइके गएन, बहुत खुशी भएन, अपने घरे लइके गएन। कन्या के देखेन भाई, कन्या देखिस खुश होइ गए। अब भाई इसको शादी कइके लइके आएन, खूब धन दौलत दइ देहेन, दइ के अपन बेटियो सब विदा कइके देहेन, विदा कइके लौटेन, आवेला आएन मामा भांजो भाई। अब दुइ जने तीन जने होइ गएन, अब धन दौलत खूब लइके आवें। आवत रहे रास्ता में, कुछ दूर पहुँचेन तो उनके गाँव के केहू आदमी देख लिहिस। और उनके वो कहती महतारी बाप रोवत रहे, 16 साल पूरा होइ गए भाई, रोवत रहे कि कैसे होए, अब कैसे होए, तो रोवत रहे तो का करी। तो फिर गएन कहेन कि ऐसा तो है, तो बेटो पतोह आवत है, और तोहरे ते बेटो न रहा, पतोह लइके आवत है, और बहुत धन दौलत लइके आवत है। कहिन नहीं, इस तरह नहीं न, उनके ऊपर बड़ी गरह बा, कहाँ से ले? कहेन नहीं, नहीं माने। फिर एक जने गएन, दूसरो जने भाई लइके पहुँचे संदेश, ऐसन ऐसन बात यह लइके पहुँचेन, तो बहुत खुशी होइ गई। खुशी होइ के जल्दी से दीपक उपक अपन पूर्णवासी के जलावे लागी। जैसे 32 पूरा होए लाग भाई पूर्णवासी, जल्दी दीपक उपक जलाए के सब पूजा पाठ जल्दी दो जने उठिन, पूजा पाठ कइ के जैसे निकरेन, देखेन तो सही आवत रहे। आएन जैसे बेटौन आई के महतारी बाप के पैर छुएन, पतोहियो आई भाई पैर छुए, बहुत खुश भई। अब खुश होइ गई, का करें, अब इतनी खुशी आइल उनका मात नहीं ना। अब सारी नात बात मन सब नेवता उता भाई देव शुरू कइ दिही, हमार बेटो पतोह आइ गया। अब कुछ करब, पंडित बोलाई भाई, पंडित से कही हमका सत्यनारायण भगवान के कथा सुनावा, आज पूर्णिमा के दिन आ, हमारे आज 32 पूर्णवासी पूरा होइ गए, हमार बेटो पतोह आइ गया, हमका कथा सुनावा। भाई पंडित बोलाई, कथा सुनी, बेटो पतोह को कथा सुनाई, अपनो सुनी, खूब धूमधाम से भाई कथा सुनी। जे केहू बेटिया बहन रहें, कथा सुनी, हवन भय, भाई सबके गाँव जनउआ दिही, सब आई, कथा सुनी, प्रसाद भव भाई, प्रसाद हाई से सब कुछ कथा वथा सुन के उठी भाई, पर सबके दक्षिणा बाँटब शुरू करी। बेटो पतोह से जित केहू अपन देवरान जेठान रहे, सबके पैर छुआई, पैर छुआई के उठी, फिर जल्दी से अपना दक्षिणा सबके भाई बाँटे लागे, खुशी होइ गई। खूब दान दक्षिणा बाँटब शुरू कइ दिहीं। दान दक्षिणा बाँट के शुरू करी, तो फिर सबका भाई खुश भई। प्रसाद पंडित के कहीं, भाई पंडित, भोजन करा, हमने के भोजन है आपके। कहें, नहीं, और कथा सुनाओ बा। कहीं, चाहे जहाँ कथा सुनाओ, लेकिन बिना भोजन कराए जाए न देब। आज आ पूर्णिमा, बिना तू न खावे तो कौन पुण्य फायदा है? भाई पंडित के बैठाई, खवाई, पंडित के खवाई, आपन जौन है नात बात रिश्तेदार सबका भाई खवाई पियाई, खूब दान दक्षिणा के, दान दक्षिणा कई के आपन बस खतम होइ गया। खतम होइ गया जी। माघ के पूर्णिमा का नहाए दर्शन करे, इतने फूल पाए है। सबसे ज्यादा माघ वाली पूर्णिमा को बहुत फूल पुण्य प्राप्त होत है। ये बहुत अच्छी होत, पुण्य दिन है जी। माघ को पूर्णिमा व्रत करे। सभी बहनों को नमस्ते। सबका अगली वीडियो में फिर मिलेंगे।